जिज्जी, हाय, केकर हाय लाग गा दादा? अरे दखिनहिया, हम्मा नाई हाय लाग बा, हम नाई कुछ बोलन है। हवा पिछवा देख रे, पिछवा काहे को लड़की खड़ी बाटे, नंगी पुंगी कपड़ा पहन के छोट छोट, उहे काहे कहती हाय, हाय, हाय। तू के हुआ बहिनी, केकर हाय लाग गए? अरे दखिनहा, तुम मुझको भूल गई? अरे मैं तुम्हारी फ्रेंड हूँ, फ्रेंड। ये का बोलत है रे दखिनहा, ये फाइन वाइन का बोलत है? हमरा तो कुछ भेजवा में घुसते ना बे, का बोलत है गिड़बिड़ गिड़बिड़। अरे जीजी, मैं ललका हूँ, तुम्हारी सहेली। हाय मोरी मैया, ई कैसन कपड़ा उपड़ा पहने हो ललका? का रे ललकी, त बम्बई जात अपन हुलियवे बदल है। अरे मेरी जीजी, मैं मुंबई गई हूँ ना, हीरोइन बन गई हूँ, सुपरस्टार बन गई हूँ। हे ललका जीजी, तू कैसे हीरोइन बन गई दादा? जब बम्बई गई थी तो दो चार दिन के बाद घूमने गई थी, सोचू कि थोड़ा चलो बम्बई घूम लो, तो घूम रही थी। तो एक जगह पर शूटिंग हो रहा था और वहीं मैं थी, और जहाँ शूटिंग हो रहा था वहाँ का डायरेक्टर मुझे देख लिया, मुझे बुलाया, बोला, "इधर आओ, तुम्हारा क्या नाम है?" तो मैं बोली, "ललका नाम है।" तो बोला, "फिल्म में काम करोगी?" मैं बोली, "मैं कैसे करूँगी, मुझे तो कुछ आता वाता नहीं है।" तो बोला कि तुम हाँ या ना में जवाब दो बस, उसका टेंशन मत लो और मेरे ऊपर छोड़ दो। बोली, "हाँ, मुझे बनना है हीरोइन।" उसके बाद तो पूछो ही मत, मैं बन गई हीरोइन। वो लोग मुझे देखते ही एकदम से पसंद कर लिए, मैं हूँ ही इतनी सुंदर खूबसूरत हीरोइन की लायक। अरे ललकी, तो हीरोइनिया बन गए, चलो अच्छी बात है, खुशी की बात है। ये ललकी, लेकिन तो कौन मेर कपड़वा पहने हरी है, कितना छोट फरकवा पहने हरी है। मने इतना छोट कपड़ा पहना जात है? अरे सड़िया कपड़ा तोहर कहाँ चला गया? शर्म नाई लागत बारे तोरे? शर्म नाई लाग गई हमरे तो जा रे दादा रे बाप हो, हमार तो ललकी ऐसन नाई रही। तू तो एकदम बदल गई ददई। अरे जीजी, मैं हीरोइन बन गई हूँ, इतनी बड़ी सुपरस्टार बन गई हूँ, तो मैं गाँव वाला साड़ी लुगा लपेटूंगी? मुझे सब लोग क्या बोलेंगे? फैशन का जमाना है जीजी, और ये फ्रॉक नहीं है, फैशन डिजाइनर कपड़ा है, समझी जीजी? ये गाँव वाला कपड़ा नहीं है। लेकिन ललका जिज्जी, तोहर बोलियो भसवा बदल गए। अइया रहू केतना नीक बोलत रहू हमार जिज्जी हो, हमन के नियन गाँव भाषा। अब तो तू काहे कर में गिड़बिड़ गिड़बिड़ बोला तू कि आधा बतिया समझ पाइत है, आधा बतिया हम तो समझे नहीं पाइत है। दखिनहा, मुझे ऐसा बोलने के लिए ना टाइम लगा है, ट्रेनिंग लेना पड़ा है। अब मैं ना हिंदी, इंग्लिश, मराठी सब कुछ बोल लेती हूँ। का रे ललकी, तोरा देहतवा वाला भसवा नाई याद बा? अरे कम से कम हमन से बोले रहा देहाती भुचड़ी वाला भाषा। अरे बड़की जीजी, ऐसा भाषा बोलने की ना मुझे आदत पड़ गई है, अब मुझसे नहीं बोला जाता है गाँव वाला भाषा। उसके लिए सॉरी जीजी, अभी बोलूंगी ना टूटा फूटा ना तो अच्छा नहीं लगेगा। अब प्लीज जीजी मुझे माफ कर दो। चलो कौनो बात नाई, कम से कम हीरोइन बन गई, भुलाओ तो नाई ललका, यह बहुत बड़ी बात है। तो आओ दखिनहा बड़की जिज्जी, हम सब हग कर लेते हैं, हग। हग? अरे ललका जिज्जी, ही दूर भागा जाई। तुम्हें हगही क है तो चला सिवाने बैठा लाई ललका जिज्जी। तू तो कुल भुलाए गयो बम्बई जाए के कि हगे मुते जावा जात रहा सिवाने में। यही अपने मुहरवा थोड़ी ना हग जात है। अरे दखिनहा, मैं बोल रही हूँ, तुम और जिज्जी आओ, मेरे गले लग जाओ, गले। अरे ललका जिज्जी, तब ऐसे बोलो ना, तू तो कहत हो आओ हगो, आओ हगो, हम तो जानी हगे कहत हो जिज्जी। तोहार तो कुल बोली भाषा बदल गया, अब हमरे सबके भेजे म नाई घुसरी। अब हमरहू सबके तुमसे ट्रेनिंग लेवे के पड़ी, दो चार साल लग जाई। चलो दादा, ललकी अब हमरे सबसे मिले, चलो गले मिल जावा जाई दादा, भेंट लेवा जाई। चलो उठो दखिनहा, चलो ललकी से भेंट लेवा जाई, गले मिल लेवा जाई, भेंटा लेवा जाई। इतना दिन के बाद आए बा बम्बई से हीरोइन बन के। भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लाग हो ना तो वीडियो जाई के लाइक कर दे, और चैनलवा पर नया हो ना भैया बाबू लोग तो चैनलवा जाई के सब्सक्राइब कर ले झट से, तो उन्हें जवन ऐसे नीक नीक वीडियो आप सबके लगा पहुँचा करी, ठीक है बाबू भैया लोग। अब भैया तोहरो सब चला, अगर देख वीडियो ना, जा खाना पीना खाए वाले, नहाए धोए ले, और चली हमहू दखिनहिया ललकी से गले मिली, बड़ा दिन के बाद आए हमार ललकी।